कच्ची दारू, कच्ची वोट, हाँ। मुर्ग मुसल्लम पक्का वोट। ले वोट, वोट। बाहर मुर्गवा खवाई। हाँ। और हगे से पहले वोटिया डार के जाइए। हाँ। कही तो है। हाँ। यहाँ नोट देओ, वहाँ वोट लियो। लियो। ठपा ठप, ठपा ठप। यार, गउँवा में कोई पहचानतो नाहीं है। कवन अइसन काम करी कि जौन गउँवा वाले पहचाने? इतना दिन के बाद तो सऊदी दुबई से आए हन, कोई पहचानते नाहीं है। चलो ठीक है, देखित है। कौनो पुरानो यार दोस्त नाहीं देखात है, कौनो के देखाए जाए सारे। यार, बड़कनो नाय मिला, के जानी कहाँ रहिगा, जब से बियाह करिस, मेहरारू पाएगा कि का पाएगा, बर्बाद होइगा। का हो? का हो? देखा नाय हो जब से बियाह कैली हो। अरे यार, तो नवा नवा बियाह चपके रहत हो लिहा। चपके का मन कौन बात है भी? ला चूना रखे ही। जब बह रहा। अच्छा, चूना दे तनी भर, कम परत है। चूना कहाँ रखे ना, हम तमखुए ना रखे, नहीं हमारे तो घर से निकले ना, तो घर से अभी ना निकलते ना। तो तमखुइयो ना लाया? अरे तंबाकू चूना अगर होता तो हम घर से आजो ना तुझसे मिले होते। हम मिले थे तब मेहररुआ ना लाए रही। मेहररुआ हमारे खाती गुटखा भी। अरे तो ले आओ, चलो बनाए थे हम खाबो। बनाओ बढ़िया से, हम खाए के हैं। तोहार भैंसे बच्चा दीस कि नहीं रे? बियान परसों है, बियान है। का दीस? पड़वा बियान है। अरे बड़ा तंदुरुस्त है, 60-70 किलो खाए पड़वा। ओका छोड़ी बताओ। हाँ। कि कितना देती दूधवा? दूधवा भाई कम देत यार। तो 8-9 किलो है, लेकिन खाए पी तो 10-12 किलो थी आराम। हाँ, तो भेड़ी वेड़ी लेके आओ। यार, कोनो मिलत ना आज के, जुगाड़ कहाँ से? यार, कोनो सारे शायद कमाए कोनो काका से तमाकू मांगे रहे भाई, भाई यार, कहाँ बताए? बाहर से कोनो कमाए का आवे तो उन्हें चपका जाए। कहाँ बताए, सारे परदेसो से ना आवत है कोनो। एक चीज नाहीं समझ में आवत है कि इतना कुल रुपया कमाए ने हम करबे का? कौन अइसन काम करे कि जौन गउँवा वाले हमें पहचाने, सैल्यूट मारे? तो समझ में नाहीं आवत है यार। अले, कौनो नाहीं पहचान के मिलत है। यार, तू इतना देर लगाए है। तो लागत है बड़कना लडुआ यार। कौन देखत है रे, अरे, बहुत ध्यान से। तू रहू ना हमें पहचानत बाऊ। के हो बाऊ? अरे बाप, अरे कुछ दिन के लिए का चला गए विदेश, तोरे सब पहचानते न, गाँव में एक आदमी नहीं पहचानत है। ए, जोगिंदर, जोगिंदर, अरे यार, ये तो कब आया यार दुबई से? हाँ यार, कसम से का बताई, पैसा या तो कमाई ले तो पहचाने कमाई लियो। यार, गए रहा तब दाढ़ी वाढ़ी ना आए रहा यार कुछ। अरे तो छोटे गए तब गए। कौन मेर बना लिए? अरे गाँव में रह के कुल मेर कर चड्ढी पहन पहन सतोम घूम रहा, पैंट पहन पैंट पहन ली, देखा थे? अरे तो यार, ये कुल पहनत है यार। तो ये ये तो बढ़िया वाला लागे। पेन वन लगा के घूमे ला यार। अरे सब ठीक ठाक है, और बताओ। टोपिया ला हमें दे दे। अरे ले लिहो यार, कोनो बात नहीं यार, कमाए का है पहले। और बढ़िया है? बढ़िया सोचत है इनके कोनो बिजनेस कैली। अब कमाए भी हन, बहुत रुपया कमा लिहन। तब का करबो? तो कौन सोचे हो? सोचेन का, तोरे सबे कोनो सुझाव दियो और का बताई यार। रुपया तो बहुत कमाने हैं। हाँ, रुपया तो भाई सही कर कमाने लेकिन 8-10 साल पाए तो रुपया तो। रुपया, रुपया बाबा हुई। अब दोबारा जाके हिम्मत ना है। कितना कमाने हो अंदाजा हो जोगिंदर? अरे 15-20 लाख कमा लेनो बे आराम से। बहुत पैसा है यार। तो बड़ा पैसा कमाने हो यार। तो कोनो धंधा पानी बताओ कि यहीं सेटल हो जाए यार। तब वही कराए ना दिए। का? तू लड़ लो प्रधानी। हाँ। प्रधानी? हाँ। और प्रधानी के बाद विधायकी। हाँ, ओके बाद जिला पंचायत, फिर विधायकी, फिर मोदी। खत्म कहानी। अरे भैया, हमरे गउँवा वाले हमें नहीं पहचानत है, तो हमें वोट के दी, तू बताओ। जेका देहो नोट, उ तुहें दी ओट। हाँ, ये हाथ से नोट दो, वह हाथ से ओट लियो। ले खचाखच, ले टपाटप, ऐसे वोट गिरी खमाखम। अरे भैया, तू काहे घबरात हो? तुम्हारे पास पैसा है तो तुम्हें वोट बहुत मिली। घबराए वाली बतिये है यार। इनके पहचान। हाँ। हम इनके पैसा ना है, और तोहरे पैसा है। पैसा नहीं है, पहचान से तो भरपूर है ना हम लोग। तो तोरे सब सथवा में खड़ा रहबो। सथवा में का, आधी रात पछलहरा तोरे सथवा चला जाई। जब कहियो जब तोरे साथे चलबे। लेकिन एक बात सुन लो भाई। हाँ, सुनाओ। दू ठो हमारे लड़के बच्चे हैं, हाँ। दू ठो इनके हैं। अब मजदूरी उजदूरी छोड़ के चलब तो। मजदूरी उजदूरी छोड़ के चलब, तोहार पहचान बनवाई। पूरे गांव में प्रचार तोहार करवाई। हाँ, हाँ। तो भाई, तो कुछ थोड़ बहुत दिहाड़िया तो। अरे, ओकरे लिए तू परेशान ना रहो, पैसा बहुत है यार, जैसे सब खात हैं तो तोहरो दो लोग खायो। नहीं, खाब ना हमरे। अरे यार, अरे, मतलब घर वाले खइहैं यार, पहले इल्जाम लगाए दियो यार। यार, वो गलत चीज बोलत गलत। सुनो, बताए, जैसे अब हमरे सथवा रहबो, तो अपन नून, तेल, सब्जी उब्जी जो अब जैसे बाहरे मजदूरी करे, जब तो समझो तो सब मजदूरी ही करब हमरे, और का। बताए तो है, गांव में इतना पहचान हमें लोग के है, इतना पहचान है ना कि अब तुम्हें ना पहचान समझ लियो ना, आदमी अगर हग्गे जात है तो हमें से पूछ लेत है कौन रास्ता जाई। सही बताओ बड़कन, एका सोच लियो। अगर प्रधनिया लड़ जाइत है, हाँ, तो जीत जाबे? कही तो है। हाँ। यहाँ नोट दियो, वहाँ वोट लियो। ठपा ठप, ठपा ठप। एक गाँव वाले नोट लेत हैं का? नोट? हाँ। कि तू 10 साल नाहीं रहे हो, 10 साल में कितना गाँव बदल गए, तुम्हें नहीं पता। आदमी का का नाहीं बेच देत है नोट खातिर, तो वोट मा बाझा हो। सही। एक बात और है। हाँ। कच्ची दारू, कच्ची वोट, हाँ। मुर्ग मुसल्लम पक्का वोट। ले वोट, ले वोट। बाहर मुर्गवा खवाई। हाँ। और हगे से पहले वोटिया डार के जइहैं। हाँ, हगे बाद में। हाँ, सही। हगे बाद में वोटवा दी, पहले वोटवा दी। तब पैसा का नाहीं टेंशन है। पैसा का नाहीं टेंशन, चल लड़ जाए, चल। तनिक भर तू ना लियो। नहीं, नहीं, तोहरे साथ हो तो कोनो टेंशन नहीं। बहुत वो आदमी है यार, जब इन्हें कई चक्कर समझावा गया कि तू प्रधानी लड़ो, लड़ो, लड़ो। चल लड़ गए भाई, चल। मिल गए का हमारे लोग से, अच्छी राय ले लिए। हाँ। नहीं तो कोनो ऐसे बिजनेस धंधा कर लेते और बर्बाद हो जाते। अरे, लड़ जाबो तो तहार लड़के बच्चों पूरा ठपाठप प्रधनिये अब ये जैसे कहीं वहाँ प्रधान जी जाते हैं, फिर कुछ दिन बाद कहीं वहाँ विधायक जी जाते हैं, कुछ दिन बाद कहीं वहाँ मोदी जी जाते हैं। पूरा तुम्हें मोदी बना के ना छोड़ें तब तू कहो। हाँ, ये हमें चल, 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 तब लड़ जाई तो भाई, चल। चलो, तब चली। चल, ले चल, गाँव में आज प्रचार कर डारा। गाँव में आज चलो, पहले प्रचार करे रही। चलो। लेकिन ऐसे कहाँ जइहो यार? तब का करी? तो लुक्खा देखात हो। ये मेर जइहे तो कहिहैं, ई प्रधान से लगते ने, गाँव भाषा लागो। तो गौवा खातिर तो बोलित है, और का चाही यार? ये जींस में से ना पहिनो। टोपी ओपी ना पहिनो। हाँ, एकदम लुंगी उंगी पहिन के चलो। पहिन के जाओ, एकदम संस्कारी लागो। तो लुंगी तो यक्को ना है हमरे है यार। तब दे दे दादा वाली लुंगी अपने। चल, ले लो। दादा लेके लुंगिया ले लियो। लेकिन पहिनो। धोवाए लेते तो ठीक रहा। और सिर्फ तुम्हें इतना करे के बाकी हम लोग बोलब। चलो ठीक। आगे आगे तो, पीछे पीछे हमरे। हाँ, ठीक, चलो, ठीक है, चलो। बड़कन, लागी त गाँव में यार। अरे, अब तो सब तुम्हें चिन्हे कि गाँव में कहे हो यार। अच्छा, ये बताओ। लुंगी उंगी गाँव पहचान है, तू नवा हो तो तुम्हें पहिने के, हम लोग पहिने पे इसे चली क्योंकि हमें पूरा गाँव जानत है, हाँ। गाँव पहचानत है हमें। अच्छा, ये बताओ, ये बताओ। हाँ। पैसा वैसा तो ले लिया ना? हाँ, पैसा तो लेबे कियो भाई। तो प्रधनिया है कितना दिन? 10 दिन बाद है, दिनों रात पैसा बांटे खाए। हाँ। पुरनका प्रधनवा सोवत है, पहले तू बांट डारो पैसा दिनों रात। या काका काका है। काका नमस्कार। नमस्ते काका। गिर पैर, गिर पैर। बोला कि काका। अरे, अरे, ये का करत है यार तू? हाँ। बस। ये हिमियर पाँव पकड़ा जाए। ए काका। कहाँ से पैरवा गिर? ये प्रधानी लड़त है। तो लड़ो। हाँ। का? तो वोटवा दिए वोटवा दिए है। हाँ, हाँ, चलो। दे दे हो। अरे। तो एक काम करो, हाँ। थोड़ा खर्चा पानी इन्हें दे दो। दे दो, दे दो, दे दो। दे दो इन्हें खर्चा पानी। अरे, घुसो में रहा। हाँ? घुसो में रहा। हाँ, काका लियो। नहीं, अब ऐसी बात ना, ये कोई के ना बताए। ये आशीष समझो, प्यार आपन दियो। हाँ, आपन प्यार दियो। हाँ, चली बाजार। हाँ, जाओ बाजार। हो गया एक जन का? अरे यार, हाँ, चलो। काका, वोटवा दिहो, जावा जाते दूसरे के। तो। फिर काका, काका, दिया वोटवा काका। हाँ, ठीक है भैया। हाँ, बस। चल, बस। चल, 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 अब दूसरे घरे। अरे, 10 ही दिन बचा है। जाए तो काका। दूसरे घरे फिर जल्दी जल्दी चला कर। ए बड़कन, ए सुनो तो बताई। का भाई? ये बताओ। का सुनाई? ये साला इतना इतना रुपया दियत हो। हाँ। और गोड़ो ऐसे सबके गिरे के पड़ी। उनके घर में 10-12 वोट रहा। यही हजारों रुपया वोट ना देवे तब कहाँ से वोट यही हो राजनीति, तू का समझो? जिंदगी भर सऊदिया रह गयो। हाँ। हमरे से पूछो, पूरा जिंदगी गाँव बीता जात है। अरे तो रुपयो दियो, गोड़ो धरी। तो दोनों करे के पड़ी। दोनों करे के पड़ी। मोदी बने के कि नहीं बने के? नहीं, मोदी तो काम पर तो तीनों करे के पड़ी। हाँ। अच्छा। अरे जिते कोई झाड़ू वाड़ा मारे तुरंत तुहूँ बाहर ला, हाँ। ताकि लागे। और यही होय राजनीति, तुम्हें का पता? जैसे कि हग्गत हो तो गाँड़ो वाड़ धोई दियो। अबे। अरे सही कहा थे। अरे यार, वोट नहीं लेके। वोट नहीं लेके। अरे वोट लिए खातिर इतना इतना कुल करे के पड़ी यार। तुरंत गम से गिरो, ऐसा लागे कि मालिक चलो यार, जैसे जीतियो। बोलो। ए छैलुआ। छैलू। आहो। निकल रे बहरवा। के हो भैया? अरे का हो बड़कन? हाँ लड्डू, कहाँ घूमत हो? नमस्कार भैया। नमस्कार। आओ। के भैया? के हुए? जोगिंदर हुई बाबू। जोगिंदर नाहीं होए। 8-10 साल से दुबई रहे। 10 साल दुबई रहे। अच्छा। अब आए तो अब प्रधानी नकचाई गए रहा, हम गन खड़ियाई दी। जीत जाइए भाई। प्रधानी खड़ियाई दियो? हाँ। खड़ा है, खड़ियाए का दियो यार। इन्हें कोई जानत है? जानत है? हाँ। हमें इनका तो जानत है। हमें इनका जानत हो? हमें पता इतना है। तोरे दुनों का? हाँ। हाँ। अच्छा। हमारे दुनों का जानत हो? समझ लो, नहीं जानत हो। अच्छा। अरे आधा प्रधान हम ही लोग रही भाई। हाँ। ऐसा ना समझो। तो ये जीत जइहे? अरे काम हम कुल जितइबो तब तो जीतब यार भैया, जिताए जो काम हम अरे कुल करबे। जितइबे काहे ना, लेकिन करमो तो करो जीते वाला। तो का करी बताओ, अभी कुल जौन कहा से तौन करित है। अरे यार, प्रधानी जीत जात हो। चुप रहा पहले यार, सुनाई दिए प्रधान का ज्यादा ना बोलो। बोले दिए वो। पैसा तुम्हें चाहिए, पैसा ले लियो यार। पैसा के खाली बतिया ना, पैसा तो सार देही के पड़ी तू का। पैसा कौन प्रधान सार दी है पैसा? पैसा देबे? अबे हे रख बे, पैसवा तो ही ना देबे बे, सबे देते है। पहले हमार बतिया सुन ले। हाँ, सुन लियो। इतना काहे गरम हो? सुन लियो, सुन लियो। काहे गरम हो भाई इतना? अरे बतिया पहले हमार बतिया सुनबो। सुना बतिया। प्रधानी ऐसे नहीं जीत जाबो। हाँ, तब काम कैसे? करवाए पड़ते प्रधानी में। तो कवन काम? वोट ले लेबो, ओकरे बाद झांके नहीं अइबो। तब कवन काम करवाओ के बताओ, करवाए देबे। ये कमवा कौन कहा से करवाए दे? कौन काम? अरे यक्को रास्ता ठीक ना है। 4-5 साल प्रधानी, 10 साल वहाँ पैसा खाए खाए बैठ गयो। अरे अभी नया प्रधान 5 दिन में रोड बनवाई दी। कहाँ तो बनवाई दियो? कौन तहार नलिया जाओ, 5 दिन बाद बन जाई। नलिया बन जाई? हाँ। एक काम करो। पैसा पकड़ो, घर भरे क वोट दियो, और ये पकड़ो, ये ट्राली बालू गिरवाए लियो। गाँव से काम लाग कुल हम इनका करवाए पड़ी। अरे हमारे घर में 20 वोट है, 20। हाँ। तो ये 25 हमारे घर में 20 वोट है। वो प्रधनवा पैसो दियत है। हाँ। जानियो? हाँ। और खाए मुर्गा, दारू सब कुछ खवावत पियावत है। अरे तो हम एक महीना पहले वैसे चाय पानी होटले खाओ फ्री। Hotel free? और सबके लिए, एक जन के लिए ना, सबके लिए। जाओ होटल फ्री करवाई देते बस। कहाँ पे, खाली कहाँ पे करबो? और पकड़, देसी खाली कहाँ पे करबो? दो पेटी देसी खरीद लिए, वोट दिए। पी ले, वोटवा दिए भैया, पैसा टेंशन ना है तनको। हाँ। पैसा तो ऐसे ऐसे उड़ाए दिए, टेंशन ना है पैसा का। अतना नहीं मिली क्या और कुछ? अरे ये इतना डायरेक्ट कोई ना कुछ और दे पाए तो घबरात का है यार? हमरे अंडर में और वोटवा है, प्रधान से बतुआ लो चुप है। एक अंडर में 20 वोट और है। दी। दियो जो मांगे तो यार, जीते के चाही प्रधानिया बस। अरे तू जीता हो प्रधानी यार। खलास। देख लो भाई, अगर वोट ना मिला ना तो बहुत बुरा हो अरे जाई। वोटवा ले आओ, स्टाम्प पर लिख दी। हाँ। स्टाम्पवा ले आओ तो लिख दी। हले। देख लो। वोटवा हमरे अंदर बहुत पकड़ गड्डी। बात के बहुत पक्का मनई है यार। अरे पिछल के प्रधान में खमीन जितवाएन रहा। ये अकेले 100 वोट देवाए ना, चल के खुद है। ना रे, तो पैसा कोताही ना करो। पैसा कोताही ना करो। अब सुनो, अगर हमरे कहा मनबो ना, तो तहार तू जीता हो। तू जीत गयो आज। आज तू पार्टी करो, जीत गयो समझ लियो। खाली बस पैसवा दिहा रहे हो हम भाई। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, तो चलित है। तब ठीक है, चलित है ना? हाँ, चलित है भैया, चलित है, छेलू भाई अब। चलित है ना? अरे, काला अरे हम धन तो नहीं, काला वाला धन ना होए, 20 साल सऊदिया कमाना दुबई एक रहत रहन यार, तू हमें पहचानते ही ना आए हो, गौवा के आदमी ना पहचानत हम भाई। अरे भैया, भाई, काहे यार, चिन्हो यार अब। अरे, जब ये भैया रहते ना कब्बो, तोहरे दुन का तो जनतो देखबो करने कहूँ कहूँ। चलो ठीक है, चलिए, चलो भैया, भैया, चलिए तो वोटवा दियो बाबू। अरे, ऐसे हाथ मिलाए ना जीतत है। तब कैसे यार? जाने हो, हाथ मिलाए कोई ना जीतत है। गोड़वा गिर लो भाई। गोड़वा गिर, गोड़वा गिर ले। अरे, न बतावे परी। अब तू जीत गयो। अब जीत गए? तहार कल्याण है। चलो यार। तहार कल्याण, अब जीता है, जान लो। प्रधान जीत गए। गड्डी पाए, वोट दियो। चलो, दूसरा वोट मांग ली भाई। हाँ। अरे, हे लड्डू, हे सुनो तनी भर यार। का भाई? अरे, पैसवा तो मैं हिसाब से निकाला करबे, करेजवा रेजवा फाटे लागत है साले। यार, ओकरे अंडर 150-200 वोट है, ओकरे घर में जान तो 60-70 परिवार है, बहुत बड़ा परिवार। बहुत मेहनत, और पूरा पट्टीदरवे दी है ओके वोटवा। 20 साल मेहनत करके कमाए हैं भैया। तब ये है मेर जीती हो यार। 45,000 देने कम से कम ये है मेर जीती हो। मिली। अबे तो भाई, पानी की तरह पैसा बहाओ, दूसर प्रधान के हिम्मत ना पड़े। अबे एक आदमी के 45-45 हजार देबो तो 60-70 वोट है ओकरे अंडर। अंडर 60-70 वोट है, गप से 45,000 दियो। अब जीता हो यार, तो पर पैसा कौन बात यार? चलो, चलो। पैसा लियो। पैसा, पैसा। परेशानी पैसा में ना कोताही करो यार। अच्छा, ये बड़का नहीं बताओ। हाँ, बताओ। बताओ। तुम्हें हर चीजें बतावे पड़ता, बताए दी। अरे तो कुछ जनते ही ना आए हैं यार, तब हाँ, तो बताओ। ना बताओ, तब के बताई? अच्छा, पूछो, पूछो, पूछो भाई। जैसे पैसा वैसा बांटा जाता, वोटो वोटो मांगा जाता, सब ठीक है। हाँ। लेकिन प्रधनिया में हमार नमवा लिखाए हो? बे चूतिया, टिकट वगैरह लिए के पड़त है। टिकट लिए के पड़त है, तब पता चलता है कौन चुनाव मिली, का मिली तुम्हें, खटिया मिली कि गाजर मिली कि ऊँट मिली कि बिलाव मिली। हुआ किसान मिली। हाँ। अबे तो पहले ही वो पैसा सब बटाए डारत हो। पैसा पहले से बटाए। चिन्हे रही है। हाँ। और फिर चुनाव चिन्ह चिन्हावे के परी, बस तुहूँ चिन्हावे के परी, चुनाव चिन्ह चिन्हावे के परी, पैसा बांटे के परी, दिमाग तीन चार काम होई। तब ऐसा ना हो, परचवे ना मिले, हमार नमवे ना लिख जाए तब। लिख जाए यार। पैसा ऐसा ऐसा दिहन काउंटर धरन। हाँ। और घाच पे जौन तू चाहिए, ऊ तुम्हें मिली। हाँ। हमें ई चाहिए तो ई तुम्हें देखो, चुनाव चिन्ह मिली। घर आवत है, बहस ना करो ज्यादा, ठीक है? 8-10 वोट है, ठीक। हिसाब से पैसा हमें दे दिया चाहिए। ए कमालू। ए कमालू, 10 दिन दाखिले खारिज के वो बचा है यार। यार उठो यार, तू तो और तू लेटा हो। भैया, हमें वैसे का बड़ी लड़के रखे हो, कुल तहरे हो। तब भैंसे को चलाया, तब आवे, हाँ? तू ना तनाई हो यार, अरे लड़के ना यार। तू भैंस, जाओ यार, भैंस तुम लोग। बाजत हो। हाँ। ए, एक काम कर, 100 रुपया दे दे, लड़के खाए ले, मर मिठाई। गए वा भैंस बांध है। हाँ। ए छोटकना, आओ, 100 रुपया देते क्यों, ले ले, आओ। दे दे, 100 रुपया। 100 दिए। 100 के ना, 500-500 के। दे दे, 500 दे दे, तीन दिन में बांट दे। अब भागो यहाँ से। एक ठो जा। ए बड़कना, अरे तब देते तो वो लड़को को दे दो भैया, ले ले तो बाबू। अरे भाई, कुल वही में ले ले है यार। अरे यार, तू जाओ और जौन हो, लड़के छोट बड़े कुल दे दी। अरे तोहरे का करे आए हो यार? लड़के हैं भाई, उन्हों चिल्लाई हैं। सुनो यार, ये लड़त है प्रधानी चिन्हत हो। भाई, कहाँ हम जनते ना है, ना है। जोगिंदर हो यार। बैठो भैया, और का चीज है, ये पहचाने का। जोगिंदर हो, प्रधानी लड़त है। हाँ यार, वोटवा आपके दियो भैया। चलो अरे यार। दिन रात दौड़े थे इनके हाँ, बैठो, यार। बैठो, बैठो। बैठो। वोटवा यार, तो दे ही रहा थे, चाहे जे का दे दिया भाई यार, कौन बैठो। बैठ गए तू यार, पैर पकड़े के चाहिए तुम्हें कि नहीं पकड़े के चाहिए पैर? अरे यार, कमरिया हमरे हमार पिराए लागे, इतना पैर पकड़ लिहन। यार, अब का बताई भैया? अरे चलो, चुप रहो भाई। अरे लड़े यार, हम नहीं अबे यार, अबे हंसे ना जाओ यार। ना यार, हंसा तो हमें लोचा लागत है दूसरे। अच्छा, ई घरा तोहरे हुए का? अरे यार, हाँ भैया, ये हुए गरीब दुखिया, का करा जाए? ए, इनके आवास आपके देवा दियो। यार देखो, जीते देखो, आवास मत बाजो भाई। एक काम करो, आवास के पूरा पैसा ही लागे तुम्हें दिए दी थे। जितना तुम्हें आवास में प्रधान जीत के दी, उससे पहले तुम्हें दी थे। अरे, हरी गड्डी पकड़ो। ए, ए, छोटुआ, अरे ले जा अंदर वाला रखियो पहले तो। जा तोरो कुल अंदर है, बाहर ना निकलियो। अब वोटवा दे दिए भैया, जिता अरे, जतना वोट है, कुल ले लियो यार। अब हेलो। ठीक। अब तुम्हें आवास के जरूरत नहीं है। हाँ। आवास से आस ना लगायो। और यार, ये तो चड्ढी का पहने बैठा रहा तो जब देखो। अरे भैया, जब जौन है भैया। गुलाबी नोट जो कपड़ा खरीद लो, चलो। अरे बस, बस भैया, बस। चला जाए? तो बढ़िया कपड़ा पहन लियो। चलो, चलो, चलो भाई। अब भैया आवा करे वैसे, हाँ, वोट दे पक्का है एकदम। हाँ। चलो, तो चलो। सड़क दबाओ भैया। हाँ। इनके क्या चलो? इनका ड्यूटी लागत है यार, ड्यूटी कुछ लागत। पता नहीं कौन अधिकारी है। ये कुछ तो है, कुछ पढ़े ना है, नहीं तो पता चल जाता का है। अब वही बांटे है का? बात इनसे मिल ले यार, इनसे मिल ले भाई। घूस के बात ना करें इनसे। पैसा ना दियो इनने। हाँ। ए, पैसा ना खाली पाँव पकड़े हो इनके। पाँव पकड़े हो इनके बस। हाँ, इनके पाँव पकड़े हो, घूस वूस लेत ना है। हाँ। ठीक, ठीक। अरे, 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 नमस्ते साहब। कहाँ हो भैया, तू लोग कैसे आई गयो? हाँ, बता भाई, बता। अरे, इन्हें ना जानते भाई। नाहीं, कहाँ रहा था? गाँव में रहे थे बाबू। अरे, के लड़का हुआ? ये पूरब टोला जे काका रहत ना है, बुढ़ऊ ना, एक लड़का हो, जोगिंदर हो। ए, जोगिंदरवा हुआ, इतना साल छोट रहा, बड़ा होई गवा। 20 साल पर आया। साल सऊदिया रहा भाई। अच्छा, अच्छा, तो कैसे आए भैया हमरे पसवा, कौन काम पड़ गए? अरे, अब की बात ही है ना कि साहब अब की इन्हें लड़ाए थे प्रधानी, आप वोटवा दियो। हाँ। ठीक है। प्रधानी लड़ावत हो? हाँ, नहीं, कुल मिला लड़ावत, अब का कही? अरे तो भैया, प्रधानी लड़ावत हो तो अभी तो 2.5 साल बाकी है, तो विधायकी चलत है, तू प्रधानी का पैसा खर्चा करे बहाए। का हो, का कहत है? ये तो हम लोग का ना चुनाव ना हुए। अरे चुनाव, यही में तो वोटवा प्रधानी ना हुए भैया, ये विधायकी हुए, तू लोग प्रधानी के बाटे हो, रुपया विधायकी हुए। अरे बाप। अरे ओका पानी डालो वहाँ पर भैया, पानी। अरे भाई, तू जीतियो इलेक्शन में यार, तू जीतियो यार। अरे यार। अरे का बताई दियो भाई यार, ए जीत जाए, ए जोगिंदर, जोगिंदर होश में आओ भैया, ए जोगिंदर। होश में आओ, ए जोगिंदर। कराई दियो। अरे चुप रहो, का बोल दियो कि गम से बेहोश हो गए यार। ए जोगिंदर, होश में आ रे। जा रे, पनिया लेके आ, पनिया लेके आ सारे। अरे उठ, उठ, उठ। ए जोगिंदर, होश में आओ भैया। गए लागत हो, गए भैया। ए जोगिंदर, होश में आओ भैया। ला रे पनिया मार, मुँहा भैया, पनिया मार। भैया, डाल। हाँ। अरे, अरे, अरे। उठ, उठ भैया, उठ। ते काहे बेहोश हो गए सारे हो? अरे, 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 मार डरबो। काहे मार दो भाई? पूरे जिंदगिया के, पूरे जिंदगिया के कमाई। रहन दो यार, हमें बतिया बताओ। भाग ले। ये दोनों मिला पहले मार भाई, दू पूरे जिंदगी कमैया खाऊ कुल गउँवा में बटा देन सारे यार। अरे तो तू बुढ़वा करे हो, तुहैं नाहीं पता करे के चाही गउँवा में कि भैया का अरे मैं सारे मिले कोई हमें पहचानते ही ना रहा सार, कहिस कि मतलब हम इनसे कहन भैया कोनो धंधा बता दे पहले। सरऊ, तुका पता नाहीं करे के चाही गउँवा मइहाँ कि कौन चीज चलत है। अरे भैया, दुइये दिन आए भए रहे, कुल कहीं प्रधानी आवे वाला है सारे, चलो हम अरे तो कितना रुपया लुटवाई दिनु सारे दूनो? अरे कम से कम 10-12 लाख रुपया लुटाई दिन। तो अब रुपया कहाँ पइबो अब तू? अरे तो हाँ, तो हम तो पैसवा खर्चा होई, जब सारा पैसवा खर्चा कइ दियो, तब का होई? थोरे बचावन के कुल के भैया घर दुआर कुल चलाए, अब गए, सारन के कुल अब जाओ, संतुष्टि से आराम से बैठो और उनसे सारन से कहो हमार पैसा दिलाओ। अरे यार, साले 20 साल कुल भाग गए, कुल भाग गए। अरे सारे 20 साल का कमाई कुल खाए ले सारे यार, दलिद्दर यार। अब का बताई भैया, कुल यार, कोनो यार रास्ता नाहीं सूझत है यार बाबू, का करी यार, बताओ। अब जाओ चुपचाप घरे आराम कराओ। जाओ सरऊ। बैले हो एकदम। भाग सारे। रुक बड़कना, हे बड़कना, रुक, रुक। ई का कह डारे हो के सथवा? अबे सब कहीं चुनाव आवत है, चुनाव आवत है। हमहू तो चुनाव कहे रहे, कुल गाँव वाले कि चुनाव आवत है, चुनाव आवत है। अब हम जानी प्रधानी वाला चुनाव हो यार। प्रधान, और कौन चुनाव होते प्रधानी के अलावा यार? अरे विधायकी अलग होत है यार, वो अलग चीज है। पूरे उतना 16 लाख में विधायकी थोड़ी ना जीत पाई। तब कै लाख? 2-4 लाख लागे तो अपन पूरे जिलावा में तब तो बड़ी रुपया लागी बे। अब भाग ले से पहले गाँव छोड़ के कितार आवा। भाग ले तो मार।